इतनी बेर होइ गई, आज आएन नाहीं, पता न कहाँ गया है कि। यहीं बैठे रहा, जाते मिल के आए तो भौजी से। चल ठीक बा, जा, हम देखत है जो आवत है। हाँ। इतनी देर से लगा तो अभी तक। हाँ, तोरे पास समय नाहीं रहा। अगर हम दो जने मिल के भूकंप आइ जाए, हमें कौनो डर बा नाहीं। कैसे भूकंप? कहाँ से भूकंप? कैसे भूकंप आइ जाए, बतावा? अरे तो पापा कैसे हमका पाल पोस बड़ा गए। 5 साल रहे तो माँ माई गुजर गए और तब से हमरे पापा हमका पाल पोस के इतना बड़ा कइ देन। हमरे बाबू और भैया माई कमी महसूस नाहीं होइ देन, लेकिन हम तोरे लिए सब कुछ छोड़ देब। तू हमसे इतना प्यार करा? अगर हम तोहका कहूँ बोलाओ तो चली अबू? ते जा बोलाई तो देखा, लेकिन हमें कभो अकेले जिन छोड़ा। ये का करता है? स्कूल आए रहे, का करे यार? ये रे, प्यार में इतना का कमी रहे? का कमी रहे हमरे प्यार में? जो तो हमरे दुश्मन के बेटो से आए मिले आई ये ते। आए कि ना, हमार नाक कटाए दो तू, पूरा इज्जत मिट्टी मिलाए दो। बाबू, हम उनसे बहुत प्यार करी थी, हम उनके बिना रह न पाउब। ये हमारे कसम खाई, बाबू, हम उनके बिना ना रह पाउब। वो छुछुंदर से प्यार करता रहे, जौन हमका देखते मन भाग गवा यहीं से। कैसे ना आए, भाग गया, हम अकेले मार खाए तो भाई। प्यार करा चाहे जवन करा, हम काहे फटेचर की नाई केहू नाई मार खात परी यहाँ। कूदे। कूदे वाल ना कूदे रहे, चार दिवालिये गिर पड़े रहे, समझा? ना तो ये तो पकड़ा जाता और फटे बंडे की नाई थोड़े उठता ना, सही हो जाता। तो कत हमारा एहसान माने चाहिए, एहसान फरामोश। चल एहसान, तुम तो हमारा एहसान माने है, जौन हम तुम्हारा एहसान मानी। तोहरे कहे से हम प्यार के सूली चढ़े है, अब ओका एकदम आसमान तक पहुँचावा। अपने घरे में देखा, गधी, घोड़ी, बिल्ली, हाथी, घोड़ा सब हिल सकत है, और लड़की जात तोरे बाबू हिले ही नहीं देते। पूरे भारत में ये तोर बाप है, खूसड़ बाप केहू नाई है। तो हमरे बाप के देख, हमरे पैदा होते ही मान 2 ही दिन बाद खर्च होइ गए, और तोर बाप है खूंटा गाड़ के बैठा है। बाप न मरे न मरे दे, रोज नया नया कसम खियावत रहा था सबके। अगर तोका अपने प्यार के बचावे का है तो तोहरे जई भाई हन, सबको भाई के दिल में प्यार जगावा। अगर उनमें से एको भाई के प्यार, मतलब दिल में प्यार जग गया, भाई के मूड रोमांटिक बन गया, तो जान ला फतेह आए, फिर विजय अपना ही होए। चला। ए भैया, भैया। हाँ। अब हियाँ आवा रच के। आवा। हम यही उम्र में शादी कैले, तुसे पगला इतना गया है। अरे भैया, जितना सोचत हवे उतना तहार उम्र नाहीं भई बाटे। एक दाईं शादी करे के मन बनाए रहे, सास सवर के हमहू निकरे रहे, लेकिन कफन में लिपटी मेरी माँ और पुलिस के बीच में लटके मेरे पिताजी, और ये सब मैं भूल करके शादी कर लूँ। जज्बात की ठेस पहुँचावे ना आई रहे। और भाई, ये एकर कौनो शादी करे की इच्छा नहीं है। भैया, शादी कइले। हम बजरंग बली पुजारी अही, हमका शादी करे के कहत है? भैया, हम तो ये भी कहत रहे, अपन खानदान में लड़के बच्चे ना रह जाए। जना हम डायनासोर का आखिरी चिराग अही। जना हमारा वंश आगे न बढ़े। जना दुनिया कबहूँ डायनासोर न देख पाए। चल, दोनों यहाँ से निकल। कैसे हिम्मत भई तोहार से हमका शादी करे बरे? मैं बाल ब्रह्मचारी हूँ, दिन में 40 बार हनुमान चालीसा पढ़ता हूँ। राम, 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 राम। देखा, हम महावीरन जाइत है और बजरंग बली की पूजा करी थे। अब तुम लोग ये चाहते हो कि मैं साड़ी ब्लाउज की पूजा करूं? मैं तुमका जिंदा ना छोड़ब ससुर के नाते, मार डालब, मार डालब ससुर का। ये का करता? गला दबावत ही, सरऊ को मार डालब। छोड़। तै कौन है छछूंदर का औलाद? चल यहाँ से, भाग यहाँ से, निकल यहाँ से। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। देखा था, तीसरका भाई आवत है पहलवानवा। वो देखे त पूछे कहाँ गए रहे। पूछे त बताइ दिहा, बजरंग बली प्रसाद खाइ गए रहे। ठीक है। का भैया? का चाहता, हम शादी कर ली? 6 साल पहले ये अपने भैया के पीछे घुमावत रहे कि शादी कर लिया। पहले सबके कहत रहे शादी कर लिया, लेकिन सब भागत रहे दूर दूर। ये खातिर हम कसम खाई लीन, ना शादी करब, ना शादी होई देब। चड्डी बनियानी धोई लेब, शादी ना करब। मतलब कौनो मुर्गा अंडा ना दे। का कहता, का कहता? इधर आओ। हम पोल्ट्री फार्म की बात करते रहे। सुन अज्जू। जय नाम है, जय। अरे जो अज्जू है कज्जू, तोहरे साथे रह के हमार भाई खराब हो जात बा। यहाँ से चला जा, ना तार दुनू अखिर निकाल के तोरे हथवा धई दे। यह जन्म में तोर बियाह ना होए, ठीक बा? चार पाँच ठे मूसे के दवाई ले ले, लड्डू मिलाए के अपने भाई के मुँह में ठूस दे, तो यह जन्म में बियाह हो ही नहीं सकत। तोर तो छोड़, हमरो ना होए दे तोर भाई हो। आज से हमार तोर दोस्ती खत्म, हम जाते हैं। ए जय, जय, सुना यार, ए जय। ए अजय, अजय, ए अजय। अजय। अजय, सुन, सुन, खुशखबरी है, सुन। का चिल्लात के आवत हा? अरे यार अजय। का भा? अब यार तू चाहे जैसी प्यार करा, कौनो रोक ना बा। और तोहार जौन साँड़ जैसन बाप है, और जौन तोहार साँड़ जैसे भाईवन है, सब, और जब अपनों से शादी की बात करे गए, कौन ज्यादा फुदकत रहा है? लंगोटीधारी बजरंग बली पुजारी, वो कहाँ जाते हैं? वहाँ ना जाते हैं, चोंच लड़ावे जाते हैं वो। का बात करता है? हाँ। सही झूठ कहते हैं। का भाई, सही कहते हैं? सही से कहते हैं यार, भाई। हाँ यार। और मजाक करते हैं। महावीरन बतावा थे, महावीरन ना पट्टी जाते हैं, लड़के बच्चा से मिले जाते हैं। सही में? और का? देखे हैं? हाँ। अबे जानता है, उनका 15 साल हो गए बियाह के। दो ठो लड़के हुए हैं उनके। खुफिया तौर से छुपाए छुपाए रखे हैं सब। अगर तू झूठ बोलता है, झूठ बात निकली हमारे बाबा भाई के बारे में, तब जानता ना, बहुत बुरा होए। हम जानत रहे तोका हमरे बातें भरोसा ना होए। ये भी हम सबूतो लाए अपने साथे, मोबाइल में देखा फोटो है उनका दोनों परानी के, देख ला। हाँ यार। देखा? हमार शादी हो जाए यार। हाँ, हो जाए। अरे यार, बहुत खुशखबरी वाला बात सुना यार, गले लग जाए यार। अरे यार, तू यार कहाँ रहा यार? तोरी ये दोस्त कैसे न मिले? चला। और तुम्हारा भाई लंगोटधारी, वो तो किशन कन्हैया निकला। हाँ यार, तू तो यार आज अकलमंद निकला। तू तो बेवकूफ समझत रहे, तू आज अकलमंद वाली बात कहे यहाँ। और अपने भैया के यार हम का सोचत रहे, का निकले नो। चला पट्टी, हम तोका सबूत दिखावत है, अपने भौजी से मिल ले। चला, चला। आज भौजी से मिले थे। चला। यहाँ, यहाँ। देखिए, राधा नाम के टीचर रहत हैं। राधा नाम का ना, गोपी नाम के एक मेहरारू रहत है, मैं सियाई के काम करत है। ए, मेहरारू पति के नाम बाबा है? बाबा ना, मुरारी है। हरदम हमें फंसा देता बुरा वक्त करके। ये चले हैं, केहू आना, चल। नहीं, रुक, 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 रुक। गोपी ही राधा है और तेरा भाई बाबा जो है, वही मतलब मुरारी है। मगर वो तो सियाई के काम करत। फोटो ये देखे रहे हैं दोनों जने? हाँ, नहीं, नहीं। रास्ता बताओ, कौन जाई उनके घर? वो अगुआ आम कर दे। ठीक बा, चल। के अहाई? अभी नमस्ते। नमस्ते भौजी। के अहा? भौजी, अजय, आपके देवर। कौन देवर और कौन अजय? हम क्यों ना अजय, अजय ना जाने। भाभी माँ की जय। तू बाबा के मेहरारू हो? नाही, हम मुरारी के मेहरारू है। भाभी, तोहरे पति के नाम मुरारी ना है, बाबा है, और उनकर छोट भाई अजय है। लड़कवन कहाँ है? वाह, वाह, कितने प्यारे बच्चे हैं, हम तुम्हारे चाचा हैं। चाचा, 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 चाचा। अरे। यहाँ पर कोई तुम्हारा चाचा वाचा नहीं रहते। चलो मेरे बच्चे को उतारो, मैं मुरारी की पत्नी हूँ। बच्चे लोग तुम यहीं बैठो, चलो भागो यहाँ से। भाभी, अब छुपा कुछ ना हो, डब्बा खोली के बाबा। सच बता दी क्या यार? रहा इनमें ना मुसीबत हो जाए। अगर ना बताओ तो उससे ज्यादा मुसीबत हो जाए। आखिरी वक्त तक अपने लड़के बच्चे को मुँह ना देख पाई। धीरे से बोल, नहीं तो भाभी सुन लेंगी। अरे का भा हमरे पति के? भौजी, भाई के मर्डर हो गया। अरे राम हो। साला तुमने बेटवा और मेहरारू से मिले चाहता है। अरे राम, हम जाता। रुका बाबा, रुका। मार नाम है। रुक के छी। हम कहत रहे, मगर माने तैयार ना भएन। कहेन हम बाबा के भाई है। तो कहाँ भेजे? तोरे घरे भेज दे। जिसका डर था, वही हुआ। या देखा भगवती गाड़ी, हमार मनसेधू सही समाज कूदत फानत बाटे, चलत फानत बा, भगवती में हम कीड़ा पड़ जाए, मोर में दिलभक्का हो जाए, ना गाड़ी भुजा यूं मारा बेहोशी छाई जाए। हमार मनई भले भले चलत चलत बा, नदी गाड़ी को हाथा मार दिया हमार मनई। तो का सही का अब चैन मिल के हमार घर बिगाड़ के तू तो इनके सही चंगुल में खुदे फंस गया हो। अपना चैन की बांसुरी बजावता, हमार जिंदगी खराब कर दिया एकदम। हम जाते ही बाबूजी को बताऊं। अरे तै काहे के बाबूजी के बिचवा में लावत है? अच्छा तै बताओ। क्या कहले हमका पूछा? बाबूजी को बताऊं ना तब हम। तै कैसे बियाह करबे बताओ? वह जौन शेरक लड़की है वही से। तोका उहा एक भूतनी मिली है और तोका यहाँ दुनिया संसार में कौनो लड़की ना मिली है? ना हम करब तो वही से करब और ना तो करब। ना हम बाबूजी क्या बताइ दे। तै काहे बाबूजी के बिचवा में लइ आवत है? हमरे समझ में नाहीं आवत। अच्छा चला ठीक है, हम तोहर से बियाह करवा देबै, मगर एक चीज है, हम तू तीनों जने के बीच में चौथवा ना जाने पावे। चला ठीक है। ठीक है। ये बात है, इधर आओ भाई। यार, हियाँ आवे से पहले किशन भाई बताई दे रहे हम तो। हमका का पता रहा है, हियाँ एक बार तो दोनों भाई मिल जाए। तो कोई बात बाबूजी को पता होई होई। हाँ। लागत है मर गए इनका। ऐसा ना हो सकता है।